अरे राम, राम, राम। हे, हे, हे। अरे भैया, अरे, हे, हे, भौजी, भौजी, थोड़ा, थोड़ा बताइए, हाँ? के है भैया, बतउबे कुछ? अरे राम के मर्जी, भौजी, तू हमरे गाँव मेहरारू होय के तू एका हत्था चलावत है, हाँ? अरे भैया, हत्था हम न चलाउब तो का भाई दूसर के चलाए? शर्म नहीं लागत है चुनाव लड़त? भौजी, कै हाथ पावर लागे हो? मोटर, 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 मोटर बताओ, मोटर। एक हाथ पावर। यार, एक हाथ पावर हमार बेटौना मूत देत है यार, फर्जी पाँच हाथ। हाँ, पाँच हाथ पावर का। देखा, खेत कितना है? खेतों सींचत हो? खेत सींची। हाँ, पाँच हाथ पावर चल जी। हाँ, पाँच हाथ। चला, चला, ठीक है। भौजी। कहाँ से? जब मोटरवा होत तो सींचे। अरे भौजी, टेंशन खतम। तहार टेंशन खतम होइ गया। ये टेंशन खतम, हम सबे तो आवा ही। अरे भैया, हम तो सोचत रहे कि वो माँ भगवान बन जाए, अरे लेकिन बस, अब देखा, ये कहबे तो सब करत है। लगवा दे। तुरंत, अरे पहिले लागे भाई चुनाव। हाँ। भौजी हो। एक दिन पहिले लगवा दे। एक दिन आए। पहले से ना कूदे लागा। यार तू चुप रहा। हाँ, चुप है। चुप रहा, फर्जी ना बोला। भौजी हो, तोका एक चीज ध्यान देला, हमरे रहते हुए, हमरे प्रधान जी के रहते हुए तोका हत्था पकड़े के नौबत ना आए। तू चलावे? अरे यार। जब मोटरिया लाग गए, तो हथवा चलावे के जरूरत ही नहीं पड़े। काका, इनका समझा ला, नहीं जौन बना है वो बिगड़ गया। हमका जैसे बोलत है, वैसे बनावे द्या। अच्छा, अच्छा। हाँ। ए, अच्छा, हम ही कहत ही। हाँ, हाँ, भौजी। बताया ना के ही भैया कहाँ से आए? अरे भौजी, कैसे चिन्हबू? हाँ। अबे नहीं चिन्हत या 4 दिन बाद चलत रास्ता है बोलबू। अच्छा। भैया आवत हनी, खटिया बिछा है। हाँ, आओ प्रधान, पनिया पी लिया। पनिया पी लिया। अच्छा, अच्छा। प्रधानी लड़त है का? हाँ, हाँ, भौजी, प्रधानी हम ना लड़ब। ए, प्रधान जी। नहीं, हमारी लड़त है प्रधानिया। नहीं लड़त। अच्छा, अच्छा, तबे कही काहे इतना मस्का लगावत है। बताई, तोहरी के ना बहुत जने नहीं, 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 सब तो भाई वादा कइ जात है ना, हम लेकिन काम कइ के जाबे, तब फिर, हाँ, पहिले काम करब, तब वोट दू, नहीं ना दू, ना दू। हाँ, तो इस तरह है, तब तो ठीक है। चुनाव हम अपने दम पर लड़वत है, ये प्रधान जी, पता है, जिंदगी में आते हैं, बेशक मेहरारू न लड़ पाए, लेकिन प्रधानी इनका हम लड़ाए ना। अच्छा। गारंटी है, सीना ठोक के कहते, तू हमरे कहते वोट दे भौजी, बस। ठीक है, बहुत जने कहेन, सबका दे के देख, सबका दे के देख ली, नहीं तू दे दे। देखा, ई पर्सनल बात है, अगर हमका देखो, थोड़ा बाद में बात करो, ठीक है? अरे, हमार कहे के मतलब, ई सब वोटवा दे के देख ली नहीं। अच्छा, अच्छा, हम समझ गए। दे के देख लेबे, एक साल कौन हुआ? चुनाव निशान अबकी देखा, तोका देखा, तो वोटे देखो। वोट है निशान? जा, अरे, मतलब, अरे, वोट देख, वोट देख, वोट मरम्या सब बेकार कर देबे। का करी मंगल सरवे, इतना सारे हरामी रहते हैं, हमका पिया दें सारे, में होशे हवास नहीं है। वोट निकलता है, वोट निकलता है। दिन पी ले होते एक शीशी और तो सही हो जाए। अगर तू इस तरह वोट मतलब, सुना, वोट दे कहा तोका, मतलब निसनवा खटिया जा, वोट दे का निकल गया भौजी, जान क्या? अच्छा, अच्छा। हम आदत जानते हैं, लपर झपर वाला हुआ। लेकिन ऐसे आदत रहे भैया, तोका के दे? भौजी, भौजी हो, देख, बात जिन करा, दे वाले बहुत जने राजी हैं, लेकिन देखा, तू ना दे, कोनो एक अलग बात है, लेकिन वोटवा दे तू अबकी। हाँ। प्रधान जी भाई मौका दे इनका, देखा, बुढ़ापे में मौका दे। हमका जितावा। एक दाईं जितावा। देखा काका, तहार बात यह है, हम कहत हई, हम जैसे सब का दीन ही हर साल, हाँ। वैसे अबकी तुहू वोटवा देबै, लेकिन जैसे सब कहि के गहा, ऐसे तुहू कहि देतौ। ना, ना, बिल्कुल न कहा। हाँ। हाँ, काम होए बराबर होए। ठीक है। हाँ, का भा भैया? जितावा। कुछ कहा जात रहा का? कहा रिसियाबू ना? नाही, बतावा। भाइयों के दे, सबक दे, मतलब हम तो कभो नहीं पाए, का मतलब है? अरे तू पागल है का? तू हमारे बतिये मतलबो नहीं समझते। जैसे 5 साल में एक दा प्रधानी लड़त हैं सब। अच्छा, ओटवा का? ओटवा का। हमारा दिमाग उल्टा जा का, का बताया? कहानी कैसे बोलते हैं? नहीं, ना, बोले तो अच्छा बोलता है। अच्छा। लेकिन हम तर्क बहुत जल्दी निकाल ली, पता नहीं क्या, अब यही बारे हम चुनाव नहीं लड़े, बाप बेशक प्रधानी हमारा सब खरीद। कहबे आज तक का वोट देते चली आए, देते चली आए, लेकिन केहू कौनो हमार विकास करे ना आए हमरे घरे। विकास अबकी तहार विकास पहिले होए, वोट बाद। ठीक है, इहो देख ली थी, ना हमरे लैटरिन बा, सुना, ना हमरे तू जौन जौन कमी है, सब लिखावा, सब लिखावा। चला। अबे आज तक का चल, नाम बोला, बोला, का? सास ससुर के नाम कॉलोनी होबे ना भाई। होगा, सास ससुर चाही, सास ससुर चाही, वो मिल जाए। सास ससुर ना चाही। अच्छा, मिल जाए अगर सास ससुर के कबो कॉलोनी ना चाही। कॉलोनी चाही। हाँ, सास ससुर ना चाही। मिलू जाए, सासो ससुर मिली है। कहाँ देबे? अच्छा। अनाथ आश्रम उठा लो ना। अच्छा। हुआँ फ्री खाना कम कम बना खाओ, तू पुण्य कमाबो। नहीं, ठीक है, ठीक है, जोड़ते हैं, चला। सास ससुर ना चला, चाहिए। हो गया मोटर। एक सास ससुर हमरे बहुत हैं। चला, मोटर हो गया। मोटर हो गया। हाँ, और? और कॉलोनी हो गया। कॉलोनी हो गया। लैटरिन हो गया। हाँ, हाँ, लैटरिन हो गया। लैटरिन हो गया। और भैया, हमरे दुआरे तक खड़ंजा बनवा। खड़ंजा? बहुत पक्का जी, कच्चा? नहीं, इंटरलॉकिंग करा। इंटरलॉकिंग। हाँ। ना, ना, का ईंटा बिछौबे यार, मैं बाहरी और ये खरहरा घिस जाए साला, झाड़ू बार बार खरीदे के परे। हाँ। इनका एक नंबर के उ वाला बढ़िया, थोड़ा टाइल टाइप के। अच्छा, अच्छा। हाँ। आरसीसी करा लेंगे। थोड़ा खर्चा और मैनेज कर लेंगे, भौजी हैं। अच्छा, अच्छा। ठीक है, चला। बहुत अच्छा। बरसात में बहुत नरक और का चाही? काका। और का चाही? और हमारे ऐसे चाही तो हमें जानत हो राशन कार्ड ना है ना। राशन कार्ड तो का बटे, ई सब तो मामूली चीज है। चला राशन। पहले बनवा हाँ, पहले दे दीजिए। जौन प्रधान रहन पिछली बार को बने केन कटवाइ दिहन। बताओ, इतना ईर्षा, कहेन हमका वोटा ही ना दिहे हा तू। लेकिन हमार सबके उ नियम दूसर है, पहले काम, ओकरे बाद। हाँ। तब तो तू पक्का जीतबे काका। पक्का ना है भौजी। हाँ। जिता दे भौजी, जीती है प्रधान जी, और सेवा में कौनो कमी ना पउबू। एक बात बताई भैया, हमरे घरे का जौन दू चार 10 वोट है, हम तोहका पूरा जान ले एकदम पक्का है, कन्फर्म है, 100% में 100% हम वोट तोहका देवाउब, लेकिन हमार काम कइ देबे तबे वोट देब। भौजी, तहार काम पूरा जान। जितना काम तू लिखे हा, अगर एमे से एक्कौ काम हमार पहिले कइ देत हा, तो हम अपने पूरा कइ देक नहीं रहा, कमवा होइ गया है। होइ गया है। जान ले, होइ गया। होइ गया। अबे, ऐसे जान ली कैसे? हाँ। जब तक हमार काम न होए, अबे तो हमका यहाँ देखा नलका चला ना, अरे, देखा, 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 ई हमका बर्दाश्त नहीं है। अगर भौजी तू हत्था चलाओ, जान ला बर्दाश्त नहीं है, हम आपन खोपड़ी फोड़ लेब ही हत्था में, बता देते हैं। खोपड़ी जिन फोड़ा। हत्या कइ देब आपन हम ही। सुना, अब अहीं बाटे, तोरा सामने चलावत ही हत्था। ना, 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 चलाओ नहीं, सुना। हाँ। जब ताई मोटर गड़त नहीं आता, जिम्मेदारी है, काका। हत्था निकलवा दे। हत्थो नहीं निकलवा का। पानी भौजी के बाल्टी भर भर लाइ दे। नहाए खोए, खाए खोए, कपड़ा धोए खोए, पिए खोए, यहाँ ताई लड़का शौचावे खोए, पानी लाए तू दे। अरे, तो कई घरे भाई भर जानत हो, पानिये पहुँचे। जाए घर परे, एका साबित करे का है, ऐसा प्रधान जिंदगी में कभू बना नहीं। देखा, काम पहले करे। देखा भैया, हम कल सुबेरे से आई जा। हाँ। अब भाई, हमका ठीक है, तोका ये पानी लाइ दे, इनका गारंटी है। ठीक है। ठीक है, जब तक मोटर गड़े ना। हमरे लड़के के पेट झरता है, बार बार लैट्रिनो कर। चला, हम इनका मेहनत करे, तू यहीं रह। बाबू, हमसे ना हो पाए। अरे, कई घरे रही है, ऐसे बता देता है। हम कहा थी काका, कहाँ में करे में बहुत बड़ा फर्क होत। हम कहा थी 4 दिन शौचाय देंगे, 1 लाख लगाऊ, 1 बीघा बेच के 10 बीघा बनतो तो है। जमीनी कीमत कितना, 5 साल में, सुना पहले, 5 साल में 10 बीघा बनाऊ गया। हाँ। 10 गुना कीमत यो तो बढ़े। हाँ, बढ़त बा। जमीन के कीमत बहुत बढ़त गया दिन हाँ, दिन। हाँ। बनवाइन का तो है, सब सूल होइ जे, टेंशन काहे लेता है। अच्छा, ठीक है फिर, ठीक है, ठीक है। भौजी, ये रंगे करिहे तो है। ठीक है। हाँ। और कमी जौन हो बताए दे तो का सिंगारो वाली। सिंगार पटार वाला तू रहे दे, हमार आदमी बा। पूछ ले है और जौन मान ले कम बेसी हो, हाँ, ठीक है। हाँ। अब तोका वोट मिल जाए, हमार काम कइ दे, पहले वोट मिल जाए तो। भौजी हो, ई सब बात ना करा, वोट ना काम होइ गया, बिंदास रहा, काम होइ गया। चला ठीक है, ठीक है? जाई पनिया ना भरी। पानी ना भरा, पहुँचाओ का? एक बाल्टी पहुँचा दे, पहुँचाओ, पानी पहुँचाओ भौजी के। दिक्कत ना ले, हमरे जैसा सेवक केहू ना मिले ना, समाज सेवक जान ले। हाँ, काका तू चला, वोट जीता, जय जगह जा, वोट जान ले, मोहर मार के उबे 101%। देखे रे, आपका प्रधानी जितावत हा कि जानत हुआ कि सबके घरे चूल्हा पोतवा गया। अरे काका, चुनाव जीते का है तोका, चुनाव जीते का है, एका सोच चला, हम 4 दिन बाद प्रधान, एका सपना देखा, प्रधान बना है, कुर्सी पे बैठा, ई सोच के चला तो जीते दिया। मन मत दियो, शंका लेके ना चला कि जीते कि ना जीते। विश्वास है हमका ना, हमरे ऊपर? हाँ, हाँ, विश्वास हाँ, है ना? हाँ, तू बस चला, हम ओका वकील बोलाए ओका, चला हुआँ जमीन उमीन का कंप्लीट करवाई, बेचवावा, पैसा ला, बंटवावा। अच्छा। काम करवावा, तू जीता बैठा है तू भाई। चला। चला। चला, तोहरे भरोसे है। अरे, भरोसा टूटे ना है। हाँ, चला। पानी पहुँचा दाऊँगा, ठीक है? और देख ला, आरी बगल केहू जरूरत पड़े। हाँ।